हो गठारी लेला बालमा। नेक्स्ट कमेंट है जीविका पटेल। हाँ, जौन पड़ोसनी अगर कौनो लिपस्टिक ले आई, कौनो नीक नीक बाजार। हो गठारी लेला बालमा, हो गठारी लेला बालमा, मेला चली। अरे हाँ बड़कई जिज्जी, अरे यह गाना सुनाई दिया, वही दिन कलुआ के बाप का सुनाई देन हम, टिबुले पर गएन ना, अब ऐसे बतलाई देन बड़कई जिज्जी, हाँ, अब भूल ही गएन बड़कई जिज्जी यह गौनई। हाँ, तौन मारी हमार मजाक उड़ाए रहा कलुआ का बाप। कहत कि जौन है कि अरे तुम बड़कई भौजी थोरे आए तौन तुमका आवे। अरे बड़कई जिज्जी, मुआ जिज्जी सिखाओ तई, त हमहू सीख ले, अब की कलुआ का बाप का जरूर सुनाउबे जिज्जी हो। आओ जिज्जी, एक बात और है, संजू पांडे बहिनी कहिन फिर वह वीडियो में कमेंट करिन, कहिन कि जौन है कि अरे अभी बड़कई जिज्जी आही, उनका जरूर गौनई आवती है, तुमका कहाँ से आई है? तो बड़कई जिज्जी, हमरे तो बहुत लज्जा लागे कि देखो हमार ऑडियंस भी हमका कहत, तो बड़कई जिज्जी हमका सिखाई दिया, हम जरूर गौबे। अच्छी मेला चली, गठारी लई लो बालमा मेला चली, गठारी ले लो बालमा मेला चली। अरे मेला मा जाबू धना काऊ काऊ लेबू, मेला मा जाबू धना काऊ काऊ लेबू। हो चटावा लई द बालमा चाटत चली, चटावा लई द बालमा चाटत चली। हो चटावा लई द बालमा चाटत चली। हो गठारी लई ल्यो बालमा मेला चली। हो गठारी लई ल्यो बालमा मेला चली। अरे हाँ, हमारी बड़कई जिज्जी गौनैया बहुत नीक लागे बड़कई जिज्जी हो। अच्छा गौनई ना सुना, अब कामो धंधा करा के चला, खाई लीन जाए हाली हाली, आ फिर धंधा करा जाए। हाँ बहिनी भैया हो रे, आजकल के तो दिन आ गए, जैसन खाई लिया बहिनी, जैसन अंघई लागत, बड़ी निन्नी आवत है, ऐसा लागत कि यही कहीं सोई जाई। अरे बड़कई जिज्जी, एक बात बताई, अरे है तो कलुआ का बाप इठई जरूर है, अब तो घरहिन में रहत है, मगर बड़कई जिज्जी जही जौन है, हमार नई नई जब शादी भय रहा बड़कई जिज्जी, अरे वो तो तुमहू देखे कई बार, अरे कोठरी में बड़कई जिज्जी खाना खाइत रहन, अरे बड़कई जिज्जी दुई जने सतहे खाइत रहन, एक्कै थरिया में बड़कई जिज्जी हो। और जब से बड़कई जिज्जी लड़िका बच्चा होई गे, जब से एक्कै थरिया में नहीं, एक्कै लगे बैठ के नहीं खाती मनसवा घर के। अरे छोटकी, यह हाल तो हमारा है। पहिले पिंकियो का बाप जब नई नई शादी भय रहा, वह एक्कै थरिया में खाता रहा। हाँ, बिना एक्कै थरिया में खाना खाए वही का प्याटे नहीं भरता रहा। मुदा अब बताओ, खाना पहिले लील के बैठ जात, पूछता नहीं कि तुम खायो, आ कि भूखन मरी रही कि नहीं खायो। हाँ, अब के बात है दूसरे, पहिले के याद करो तो भैया लागत रहा कि हाँ, बहुत मोहात, बहुत प्यार करत है। अब बताओ, लगता ही नहीं कि बहुत प्यार करत है बड़कई जिज्जी। अरे वह का है ना छोटका मंझिला, अरे यही तना तो झिनका के बापो खाए शुरू में यहाँ खूब हमारे साथे थरियन में खाइस। मुदा जौन है कि जैसे जैसे सिचुएशन फिर जौन है, बड़े बड़े लड़िका, नन नन लड़िका पैदा होइ जात, बड़े होइ जात, आ फिर जब लड़िका पैदा होइ जात तो मेहरियन का तना टीम नहीं मिल पावत है। वही अपन जौन है लड़िका बच्चा संभारे में पड़ी रहती, फिर मनई अपन जल्दी खाई लिया, मेहरिया अपन 12-1 बजे लड़िकन का लोन तेन बुकवा लगा के कहूँ तब खाती। फिर वही जगह जहाँ लड़िका पैदा भए, समझो जहाँ आदत फिर मनसवन के छूट जात। फिर वह मजबूरी है, वह सबके साथे यही तना हुआ तो सिचुएशन है, यही तना हुआ तो छोटका मंझिला तुम्हारे साथे का हमारे साथे। काय भैया बाबू बहिनी होरी, अरे हमार बहिनी होरी बताओ, आप लोग के साथे इतना भवा होई भाई, नए नए मैया हमारे जत्ते बहिनी होरी हैं, उनके सबके ही सब बैंड जौन है साथे खाइन हुई है, आ फिर लड़िका बच्चा होई गए हुई है बहिनी, तो फिर जौन है अलग अलग टठियन मैया अपन जौन है कि खाइन हुई है, अब खात हुई है मतलब, तो वो तो सबके साथे बहिनी हुआ सिचुएशन है, वही तना हुआ तो बहिनी, का बहिनी सही कही तो ना? हाँ, गया बड़कई जिज्जी, अच्छा खाना खाओ बहिनी होरी, कमेंट में बताई दिया है कि हाँ सही बात है कि गलत बात है। अब बहिनी होरी आप लोग का खाए खोए आ जाओ, या देखो गोभी आलू को भुजिया बनाई है ना, आ मसूड़े के दाल बिलेक वाली, आ चाउर, आ वही में जौन है ई हमारी मंझिला डेकोरेशन करी, वही में सजाई नहीं देखो, का जानी का, हाँ, तुलसी का पाती है वही में रखी के, वही में यहाँ जौन है सजाइन, आ रोटी, आ जौन है टमाटर आ प्याज मिर्ची का सलाद बहिनी। आ खाए खोए तो बहिनी आपो लोग आ जा, बढ़िया बहिने बनान गरम गरम, सबका घर भरेन का बहिनी खवाई दीना। आ हम पंचे खाए जौन है मतलब बैठी हैं। अरे हमार नतोहिया खाने खा रही का तीनों के तीनों? अरे नानी आओ, आओ बैठो, आओ खाए खोए तो निखार दे नानी। अरे बहिनी कतना खाई लिया बा नतोहिया, हमें जूजा हमार हाथ दिन भर खाबे, एक बार खाई ली ना, संझा तक का छुट्टी। हाँ तो कहा यहाँ नतोहिया कि देखा तुम्हें पंचन के घरैया तीनों के तीनों आई गए, आ तुमहू पंचे बटुरिया, एक जरूरी बात करे के तुम्हारी सासु से। आ सब जने आओ, सब जने घर भरेन के सामने जौन है जरूरी बात करे के है, खाई लियो, आ खाए के आ जाओ हुआँ जौन है बरंदा में यहाँ बैठा हुआ है, सारा जौन है, जौन कहे को अपन सबके आगे कहबे, ठीक है? अरे नानी, कौनो चिंता शंका वाली तो बात ना है? अरे नतोहिया, घबरास ना, चिंता शंका वाली बात ना, लेकिन है इम्पोर्टेंट बात। खाए के तीनी जनी चली आओ, ठीक है ना? मैं बरंदा में यहाँ वना आई था। अच्छा ठीक है नानी, खाए के आई था फिर। ए, कौनी बात होई बड़कई जिज्जी? अरे छोटका, खाई लीन जाए, खुदे हुआँ सुनी लीन जाए। हमका लागत वह जौन है अपने ससुर जौन है, जौन बात खोदिन न है नानी, वही के बारे में यहाँ जौन है ससुर के बारे में यहाँ बतावा चाहती होइहैं। अब तो अपने पंचन से घरैयन का पता ही नहीं, बतउबे नहीं भई, टेम नहीं मिला। अब आज सब जने घर पर छुट्टी सबके, आज बतइहैं। हाँ बड़कई जिज्जी, हमहू भैया राती में यहाँ जब पहुड़ी रहने लगे तो हमारी हिम्मत नहीं परी यह बात बतावे कहिया। हम कहेन नानी आई हैं, वो खुदे अपने मुँह से बतइहैं, का बताई बड़कई जिज्जी, हमसे तो नहीं बतावा बता गवा। चल अच्छा खाई लिया हाली हाली, देखी चला फिर हुआँ जौन है, जौन बात बता कही वो फैसला सुनावे जौन। अरे छोटकौना, ई नानी काहे खातिन बोलाइन ही अंगना में यहाँ सबका? अरे बड़का भैया, यह तो हमहू नहीं जानी त कि काहे खातिन बोलाइन नानी। ये तो हमहू का नहीं पता, बस खाली हियाँ बोलाए के सबका बैठाइन घर भरेन कहिया, कौनो न कौनो बात करे के होई नानी का जरूर है। अरे चुपा रहो, अब खुदे जौन बतावे के होई बतइहैं। हाँ तो देखा भाई, घर भर आए गए, हमें नाती आ गए, नतोहे आ गई सब, ठीक है। अब बहुत जरूरी बात करे गई है, सबका यहाँ इकट्ठा करे न बोलायन है। अब अतने साल बहुत होइगा, लेकिन अब अपने मारे से पहले पहले तुम लोगन का यहाँ कुछ बतावा चाहिए था, ठीक है ना? रही तुम्हारी अम्मा तो बता न पइहैं, तई खातिन हम आएन, हम कहेन अब जरूरी है, बहुत मतलब जरूरी है बात, अब बताओ जरूरी है। अरे का यार नानी, बताओ जल्दी, हमार तो जैसे करिया जो बैठा जात है। आखिर अस कौन बात है कि जौन अम्मा नहीं बताइनी कब्बो, अब तुम जौन है कि बतावे खातिन तुमका अपने घर छोड़ के हियाँ हमरे घर आवे का परिगा? ओ देखो, बनवरिवा का तो देखो, देखे छेदाना। अरे यह अपने बेटवन का सहूर सिखाया, मने कहत कि नानी का हियाँ आवे काहे परिगा, मने हम अपनी बिटिया घरे नहीं आ सकी थे? अरे झिनकुआ का बाप, अरे इबित काहे कहा तू नानी का यहाँ? अरे थोड़ा बात बदलो, नहीं तो गुस्सा नहीं, नानी देखो गुस्सा आई गई। अरे नानी, हमार कहे के वह मतलब नहीं रहा। अरे आओ चाहे जब आए, या तो तुम्हारे घर जैसे अम्मा घर जैसे तुम्हारे घर अम्मा, नानी तुम तो गुस्साए गई हो। ऐसा मतलब नहीं ना, हमार कहे के मतलब कि कौन बात आए रही नानी, तो फोनो पर यहाँ बताई दिए तू। अरे हाँ नानी, थोड़ा झिनका के पप्पा जल्दी घबराए जाता ना कौनो बात सुन के। हाँ, हमार कहे का वह मतलब रहा नानी, थोड़ा दिल के धड़कन ज्यादा तेज हो जाती कौनो बात सुनी लेता। अच्छा अच्छा, चला ठीक है। ये बड़कई जिज्जी, हम तो अपनी सासू का देखी थे, बुढ़ंचा का, अच्छा कतनी सूधे से बैठी, टपर टपर ना कुछ बोले, ना कुछ डोले, ना गुस्साए। नहीं तो ऐसे बुढ़िया का मुंह नहीं बंद रहत। लागत अपनी अम्मा का बहुत डेराती हैं। का बड़कई जिज्जी, सही कही था ना? अरे हाँ, उनकी अम्मा ही का पता बचपन में यहाँ ज्यादा शरारत करती रही, मार पीट के शुद्ध कर देती रही होइहैं, डेरइहैं तो हइये। अबहिन जौन गलती करिन है शादी के बियाहे के बाद ही, वह तुम पंचे सब जने जनते, ई खातिन चुपाई मारी है, नहीं अपनी बुढ़ंचा कहाँ चुप रहे वाली है भला। हाँ बड़कई जिज्जी सही कहा, तू सोचती होइहैं कि अब हमार राज खुले वाली है सारे बेटवन के सामने, ई खातिन जौन है चुप्पियाँ हैं। अरे बताओ नानी, का बात है आखिर, बताओ। हाँ नानी बताओ, काहे खातिर आखिर बोलाए बोलाए बैठाए हो हमका सबन कहिया? बताई था, बताई था, रह जाओ। आ कहे का मतलब भैया यह रहा, जब तुम्हारी अम्मा का बियाह भवा रहे तो तुम्हारे बप्पा तो खत्म ही होइ गए। अब जब तुम पंचे थोड़ा बड़े बड़े भैया तो। अरे हाँ नानी, हम जानित है, और आगे का, वो तो हम जनता है ना। अरे हमका शक लागत कि जौन दूसरे बप्पा हैं उनके बारे में तो नहीं बतावा चाहती। यह बतिया तो हम पंचे पहले से जानित है राजकाजी। आ कहूँ ऐसा ना हुआ नानी जनती हुआ कि हम पंचे कुछ जनते नहीं न। मगर जौन ई वाले बप्पा रहे मरे के पहले पहले तो हमका पंचन का सारी कुल बात बताइन गए रहे। मगर हम पंचे मोटका उनसे या छोटका मंझिला उनसे कबो कहू से बतावो नहीं गवा। और ना या अम्मा कहिया जाहिर करे दीना कि हमहू पंचे ये सब बातें जानित है। अब पता नहीं भैया कौन बात आए, हमहू के यह लागत है। और जब कहिन ना कि बहुत दिन पहले के बात आए, तो लागत यह बात आए। आ सुनो, देखो फिर का कहती नानी। बनवरीवा, छोटकऊ, मंझलऊ, तीनों जने सुनो, बहुरियन का बताई चुके न। 40 साल पहले के बात आए, तुम्हारी अम्मा बेही गई रहे दूसरी जगह। अरे नानी, ये कुल बात ना बताओ। वह बात ये जौन 40 साल पहले बात जौन अम्मा के साथे भय रहे, जौन पहिले अम्मा का दूसर बियाह पहरा खेरे मइहाँ भवा रहा, पहिला वाला बियाह, आ दूसरी जगह ठिकाने हियाँ आई हैं। यह सब कुल बात हमका पंचन का पता है, नानी हो। मने झिनकुआ का बप्पा, मने तोहिका पता है त, अरे इतने साल बियाहे क होइ गए झिनकुआ का बप्पा, मने हमहू से नहीं बताए। अरे बाप रे बाप, अपनी अपनी दुलहिनिन का का जवाब हम पंचे द्याबै? अतने साल के राज हमहू पंचे छुपाए बैठी रहेन। अरे बेटवा, अरे तुमका पंचन का सबका यह बात पता है, तो एक बात हमका बताओ, जौन तुम्हें दूसरका बप्पा पहिले वाले हैं पहरा खेरे वाले, अरे उनसे मिले गए कबो? अरे नानी, मिले नहीं, अरे जौन हुआँ वाली बहिन के शादी करवाइन है बप्पा हमें हुआँ वाले, अरे वही मा हम पंचे सब जने नेवता खाए पहुँचेन, हम तीनियो भइवा, अउ खूब मदद करेन, पैसन से हेल्प करेन जौन जौन भवा। मगर यह कुल बात अम्मा का नहीं बताएन कि अम्मा क कौनो दुख तकलीफ ना हुए, कि अम्मा कबो यह न जाने कि हम पंचे यह सब जानित है। मगर हियाँ वाले जौन बप्पा रहे, वो मरे के पहिले पहिले कहि के गए रहे कि यह सब बात तुमका पंचन का बताए दे, तुम्हारी एक बहिन पहरो खेरे में है, और वही का मदद करियो वो पंचन के, और रिश्तेदारी तुम पंचे बनाए, जौन जौन मदद हुए मदद करियो, मगर अपनी अम्मा से ना बताए, तुम्हारी अम्मा कौनो रिश्ता नहीं रखे हमारे घर से। तो यही खातिर अम्मा से नहीं बताएन कौनो बात, हम पंचे मिली जुलित बराबर जाइत आइत। अबहिना आएन वही दिन, होलिन के दिन जब बम्बई से, तो वही के दूसरे दिन गएन हम मिले। इतनी बड़ी कुल बात हमसे पंचन से इतने दिन से इतनी बड़ी बात छुपाई गया राजी सब। अरे हाँ मोटकानी, हम पंचे यही लिए छुपाए रहन कि अगर अम्मा अपने मुँहे से बताई दिया है तब तो ठीक, ना बताई दिया है, मरते दम तक ना बतइहैं तो हमहू पंचे ना बतउबै। जौन रिश्ता निभावे, जौन मदद करे, हम पंचे करबै। लियो छेदाना, तुम्हार बेटवा तो पहिले से जानत है, जाहे खातिर हम अतनी दूर से आएन कि अब मरे मरावे पहिले बताई दई सब बात। तुम तो बतइहो ना जिंदगी में, तो तुम्हार बेटवा अतनी आदर्शवादी निकरी है कि सब कुछ जानत भये तुमसे कबो नहीं बताइन कि हमरी अम्मा कौनो तकलीफ ना पहुँचे, शर्मिंदगी ना महसूस हुए। कह रे बेटौना, अरे जब सब कुछ तीनी के तीने जानत रहे तो कब तो अम्मा से बताए होती कि हम पंचे जानित कुल बात। अरे अम्मा, हम ये खातिर नहीं बताएन ना कि तुमका शर्मिंदगी ना महसूस हुआ कि हमार बेटवा ये सब कुल बातें जानत है हमारी आप बीती वाली। कौनो बात नहीं अम्मा, अगर आगे का फैसला है, तुम पंचे अगर कहो, जस हुए जस कहो, तो हम पंचे वस करबे। हाँ, जस ही पंचे कहिया वस करा जाई। अरे हमार तीनी बच्चा बहुत भले नाती है भाई, बहुत अच्छे संस्कार दिहे छेदाना। अब आगे यह फैसला सुनावे का है कि जौन तुम्हें पहरा खेरे वाले बप्पा हैं, उनका जौन है तबीयत बहुत खराब है, इतना तो तुम पंचे जनते ही भैया, उनका उठाए के हियाँ ले आओ और उनके प्रॉपर्टी वापर्टी सब तुम्हार पंचन का, सब तुम्हारे पंचन का दिया है, तीनी जनन के नाव लिखई है। बिटिया क तो बेई दीन बहुत अच्छे घर में, वो तो तुमहू पंचे जानत हो, फिर जब गाबा भय रहा सब कुछ हो तो। हाँ, हाँ, हुआँ वाली बहिनी का यहाँ बहुत अच्छे शादी बियाह है, बहुत अच्छे बड़े घर में। तब हमार आखिरी इच्छा यह है कि तुम्हारी अम्मा है सुहागिन, और इनका बढ़िया सुहागिन रखो, अपने बप्पा के हियाँ ले आओ, उनके दवाई पानी इलाज कराओ, अम्मा से कह दियो अपनी सेवा करें, और जतने दिन जियत बिचरो साथे जी लिया अम्मा के साथे, अपन जौन है हुआँ प्रॉपर्टी वापर्टी तुम्हार पंचन के आबे करे, मगर अपने जत्ते दिन है तुम्हारी अम्मा के साथे जी लिया, सुहागिन अपन रहे तुम्हारी अम्मा। गाँव के नजर मइहाँ नैन सुहागिन ना, और रह गए गाँव वालन के बात तो बता दीन जाई कुल बात, ओहिमा का जौन आप बीती भय तो बताई दीन जाई। अरे बहिनी, इतना बड़ा राज मनइवन के पेटे में कसक पची जात बहिनी हो। अरे बहिनी, हमरे पंचन के पेटे में तो खाली कौनो बात है, इतनी बड़ी बात कहाँ पची जाई? यहाँ नान नान तो बात पचत नहीं ना। जौन पड़ोसनी अगर कौनो लिपस्टिक ले आई, कौनो नीक नीक बाजार से या बुंदी पत्ता ले आई, तो यह बात हमें पंचन के पचत नहीं ना, बिना एक दूसरे से बताए कि फलानी यह लाई बाजार से, फलानी यह लाई। अब मनइवन के पेटे मइहाँ बहिनी कसक पच जाती है, इतनी बड़ी बड़ी बात है बहिनी। अच्छा बड़कई जीजी, वहाँ कुल छोड़ो बात, कमेंट वाले भैया बाबू बहिनी उनका नाम ले लियो, नहीं वीडियो ज्यादा लंबी होइ जाई, औरो काम धंधा करे का फिर। ला बच्ची पढ़ी के बताओ, थोड़े भैया बाबू बहिनी उनका नाम ले ले। अब भैया बाबू बहिनी और थोड़ी वीडियो औ अबे थोड़ी देर बाद एक और वीडियो आई, जत्ते भैया बाबू बहिनी उनका नाम छूट जाए तो वह दूसरे वाले वीडियो में देखियो फिर। हाँ, तो पहिला कमेंट है बड़कई जिज्जी, तो नाव है गुड़िया चौधरी यूपी से, कहिन हमारा नाव कभी लेती। तो गुड़िया चौधरी यूपी से बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी। और वीडियो देखे के लिए thanks for watching Gudiya Chaudhary बहिनी। और वीडियो को हमें जरूर लाइक कर दियो बहिनी, ठीक है? और सब कहूँ का शेयर कर दियो अपने रिश्तेदारी मइहाँ। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। तो दूसरा कमेंट है जिज्जी दीपांशु यादव का, लिखिन मेरा भी नाम लीजिए कभी। तो दीपांशु यादव भैया बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे लिए, thanks for watching my video। DBRBL channel कहिए भैया जरूर सब्सक्राइब कर लियो, ठीक है भैया? आई तना देखा करो, लाइक कर दिन करो भैया। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। तो दूसरा कमेंट है बड़कई जीजी प्रतिभा मैल, लिखिन है कि मुझे बहुत अच्छा लगता है। तो प्रतिभा मैल बहिनी बहुत बहुत आपका धन्यवाद वीडियो देखे के लिए, thanks for watching। DBRBL का चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो बहिनी। अब वीडियो का कहीं हमारे लाइक कर दिन कर, अपने सारे जितने रिलेटिव हैं सबका शेयर कर दिन करा, शेयर व्हाट्सएप पे, फेसबुक पे, ठीक है बहिनी? चला नेक्स्ट कमेंट पढ़ाओ। नेक्स्ट कमेंट है जीविका पटेल। तो जीविका पटेल बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। Thanks for watching my video. अब बहिनी लाइक जरूर कर दिन करो, शेयर कर दिन करो, दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया बहिनी, ठीक है? चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। नेक्स्ट कमेंट है बड़कई जिज्जी रिया मौर्य, लेकिन हमारा भी नाम लीजिए कभी। तो रिया मौर्य बहिनी बहुत बहुत धन्यवाद, thanks for watching, आपका वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अब फुल फुल वीडियो जरूर सब जने देखा करत, तो हमार कहानी सबका समझ में आई स्टोरी, हमार वीडियो में यहाँ स्टोरी पूरी कुल कुल दिखाई जात हमरे फैमिली के, तो सब लोग देखा करो आगे का हुए वाला नेक्स्ट पार्ट में यहाँ। अभी नेक्स्ट पार्ट एक बने वाला थोड़ी देर में यहाँ वीडियो आवे वाली है, तो जितने हमें प्रिय भैया बहिनी दर्शकन का यहाँ नाम छूट जाए, नेक्स्ट वाली वीडियो में जरूर देखिए, इंतजार करिए हमारी वीडियो का यहाँ। अबे आई 5-10 मिनट में ये वीडियो अपलोड होगा, तो सबको वेट करने के लिए भी बहुत बहुत धन्यवाद। Thanks for watching बहिनी। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। नेक्स्ट कमेंट है बड़कई जिज्जी उदय राज, लिखिन बहुत अच्छा वीडियो। उदय राज भैया आपका बहुत बहुत धन्यवाद भैया, अब वीडियो देखे के लिए thanks for watching भैया। हमरे चैनलवा दिव्या आरबीएल का जरूर सब्सक्राइब कर लियो भैया, ठीक है? आ शेयर कर दिन करियो भैया बाबू, आ लाइक कर दियो। चलो नेक्स्ट कमेंट पढ़ो। तो नेक्स्ट कमेंट है बड़कई जिज्जी उदित कुमार। उदित कुमार भैया लिखिन है कि ले आओ अपनी ससुर को और आपकी सास सुहागन हो जाएंगी। तो उदित कुमार भैया, सबसे पहले तो आपका बहुत बहुत धन्यवाद भैया वीडियो देखे के लिए, और ससुर का लावे के लिए पूरी तैयारी की जा रही है, और शायद कोशिश तो हमारे लोगन के यहाँ आ जाए तो बहुत अच्छी बात, हमारा फैमिली मेंबर बढ़ जइहैं और हमारी सास सुहागिन हो जइहैं। और बहुत बहुत धन्यवाद सुझाव दिए के लिए भैया। Thanks for watching भैया, लाइक जरूर कर दिन करो, आप लोग वीडियो का यहाँ लाइक नहीं करते हो, और सब्सक्राइब कर लियो जो जो कहू सब्सक्राइब ना किए हो भैया, और ठीक है, और शेयर कर दिन करे अपने यार दोस्तन कहिया, बहिनी कहिया, दीदी कहिया, मौसी कहिया, सबका शेयर कर दियो। चलो नेक्स्ट कमेंट बोलो। नेक्स्ट कमेंट अपनी बहिनी का, बड़कई जिज्जी संजू पांडे बहिनी का। लिखिन है बड़कई जिज्जी गाना बहुत अच्छा लगा। आ उन्हों यहाँ लिखिन है कि अपने ससुर को यहाँ ले आ, सुझाव दिहिन है। अरे बहिनी संजू पांडे, आपका का पूछे का, आप तो खैर रोजे कमेंट लिखत हुए, आपका तो बहुत तहे दिल से खैर धन्यवाद। आ ससुर का लावे पूरी तैयारी, पूरी कोशिश हम लोग के है। अब देखो भाई का हुआ तो वीडियो में आगे आप लोग जरूर देखे नेक्स्ट पार्ट में यहाँ। और गाना अच्छा लगा यही के लिए भी बहुत धन्यवाद दीदी। और ठीक है, thanks for watching बहिनी, और बहुत बहुत धन्यवाद। और दीदी थोड़ा सपोर्ट और करो, चैनल वैनल सब्सक्राइब अपने थोड़ा रिश्तेदारी में यहाँ करवाई दियो और रिलेटिव का यहाँ शेयर कर दिन करो, थोड़ा सपोर्ट कर दिन करो बहिनी, तो हमहू लोग का यहाँ थोड़ा और सपोर्ट मिले। चलो नेक्स्ट कमेंट। हाँ हाँ, बताओ बताओ। अरे नेक्स्ट कमेंट है बहिनी बड़कई जिज्जी सूरज कुमार, लिखिन है कि thank you but मेरा नाम हरिओम है। तो हरिओम भैया, हम लोग का पता नहीं रहा, जौन नाम से आप लोग कमेंट करत वह नाम हम लोग पढ़ देत है। हाँ हरिओम भैया, बिल्कुल बात सही कही ना मैं छोटका। आपका वीडियो देखे के लिए तहे दिल से धन्यवाद और लाइक जरूर कर दिन करो भैया। और आप लोग सब लोग लाइक नहीं करते हुए वीडियो देख के भूल जात हो। और लाइक पहले वीडियो जब वॉच करा करो, देखा करो, पहले लाइक का बटन टप से दबाई दिन करो। अब के बाद हरिओम भैया तो बहुत बहुत धन्यवाद और thanks for watching भैया। और जौन है हमारे चैनल कहीं अपने यार दोस्तन से सब्सक्राइब जरूर। हाँ भैया बहिनी, और एक रिक्वेस्ट है, जेके जेके जितनी जने भैया बहिनी हो रही हैं, सब जनन के 10-10 तो यार दोस्त होइहैं, तो 10-10 यार दोस्तन से सब्सक्राइब तो करवा सकत हो। थोड़ा हमारे चैनल का सपोर्ट करो भैया बहिनी, और आगे बढ़ावा जाओ। और थोड़ा तहे दिल से धन्यवाद, सब्सक्राइब कर दियो। अब हरिओम भैया, आज से आपका नाम हरिओम भैया लीन जाई, तो बहुत बहुत धन्यवाद भैया। बड़कई जिज्जी बहुत टेम हुई रही, चलो नेक्स्ट वीडियो में यहाँ और भैया बाबू उनके नाम लीन जाई। अब वीडियो बहुत लंबी हो जाई नहीं तो। चलो फिर नेक्स्ट वीडियो में यहाँ सबका नाम, जितने हमें दर्शक प्यारे भैया बहिनी छूटे हुए सबका ले लीन जाई। तो भैया बहिनी प्यारे दर्शक हो रहे हो, जितने हमें नेक्स्ट वीडियो आवे वाली है थोड़ी देर बाद, 10 मिनट बाद, 5 मिनट बाद, आप लोग जरूर वेट करो। और जितने लोगन का नाम छूट गवा, नेक्स्ट वीडियो में यहाँ आवे वाला है, जरूर देखियो। और चैनल का यहाँ सब्सक्राइब करे रहे। हाँ, और घंटी का जौन बटन रहा, ओका जरूर बेल आइकन दबा लियो, ताकि वीडियो का आवे वाली नोटिफिकेशन आप लोग का सबसे पहले मिले। और जौन नेक्स्ट वीडियो आवे वाली, जौन प्यारे भैया बहिनी दर्शक छूट गए हुआ, उनका तहे दिल से माफी चाहित है। नेक्स्ट वीडियो में उनका नाम जरूर लीन जाई। और बहुत बहुत धन्यवाद भैया। और सुझाव दिया नेक्स्ट पार्ट का बने वाला है और ससुर जी का लावे के चाहिए कि ना लावे के चाहिए, आप लोग जरूर सुझाव देना। और ठीक है, गुड बाय, टाटा, राम राम, प्रणाम, नमस्ते।